भारत में रहि के जे अंग्रेजी बूकि रहे, उनहू के खटिया उतान होए का चाही। राम ही राम रटई रसना सब, राम ही राम रमे रजधानी। कविता सिर्फ शब्द नहीं होती, यह समाज का दर्पण होती है। आज हम ऐसे शब्दों के शिल्पकार से रूबरू कराने जा रहे हैं। मैं श्री कृष्ण द्विवेदी अज्ञान, व्यंग्यकार के रूप में मैं साहित्य की सेवा कर रहा हूँ। मैं इंद्रजीत सिंह, सेवानिवृत्त खंड विकास अधिकारी हूँ। मुझको भी ये प्रेरणा मिली कि मैं भी एक अवधी के विकास के लिए काम करूँ। तो उसके बाद फिर हम लोगों ने इस संस्था का गठन किया, श्री सिंह राय अवधी साहित्य विकास संस्थान हलियापुर सुल्तानपुर के नाम से। उसका मैं संस्थापक अध्यक्ष हूँ। आपको ये जानकर खुशी होगी कि अवधी इस बार जो है विधानसभा उत्तर प्रदेश में प्रश्नोत्तर काल में अवधी को भी स्थान दे दिया गया है। उसको एक संवैधानिक दर्जा प्राप्त हो गया कि अवधी में आप प्रश्नोत्तर काल में अवधी भाषा में आप प्रश्न कर सकते हैं। और ये हमारी टीम है, इस पूरी टीम के साथ मैं अपने कार्यक्रम को करता हूँ। हर महीने के आखिरी रविवार को हमारी मासिक गोष्ठी होती है। उसमें जो है करीब 20-25, कभी-कभी 30, 32, 35 तक कभी हो जाते हैं। क्योंकि अभी मैं बिहार से सम्मानित होकर वापस हुआ हूँ। अंतर्राष्ट्रीय कार्यक्रम था, उसमें 12 देश के विदेशी साहित्यकार आए थे और 22 प्रदेश के, अपने यहाँ भारत देश के साहित्यकार थे। 3 दिवसीय अंतर्राष्ट्रीय कार्यक्रम था, वहाँ भी अवधी का आप सबके आशीर्वाद से जो है नाम वहाँ भी गूंजा। हमार परिचय है समरजीत सिंह काग। जी। हम मात्रिक शुभाक्षरी कविता लिखी थे। अवधेश हमरे बप्पा, और अवधी हमार माई। अवधेश हमरे बप्पा, अवधी हमार माई। अवधई में भएन पैदा, अवधी में खेली खाई। जननी और जन्मभूमि स्वर्ग से महान, किंतु कमतर हिंदू के न मान होए का चाही। और हिंदी तो हमारी सदा आन बान शान रही, वही का बचावे के विधान होए का चाही। कि अंग्रेजियत के सवार भूत आहे जवन, अंग्रेजियत के सवार भूत आहे जवन, उनके उतारे के निदान होए का चाही। भारत में रहि के जे अंग्रेजी बूकि रहे, भारत में रहि के जे अंग्रेजी बूकि रहे, उनहू के खटिया उतान होए का चाही। तो बहुत बहुत धन्यवाद आपके माध्यम से भैया। कि रस खान कई दुलारी बैठी जमुना कगारी, और बाँचै किसन मुरारी पैसवैया अवधी। संत तुलसी पियारी सब काव्य पै है भारी, राम दर्शन जीवन सिखैया अवधी। मलिक मुहम्मद जी जायसी जो संत सूफी, काव्य ग्रंथ पद्मावत रचैया अवधी। अवध कई भाषा न्यारी, जन जन बलिहारी, लेत अर्चक झुकि के बलैया अवधी, लेत अर्चक झुकि के बलैया अवधी। तो यह की ताई हम अवधी के प्रचार प्रसार में लाग हन कि अवधी हमार मातृभाषा आय। गेदहरा जब पैदा होत है पूरे संसार में, तो सबसे पहले जब बोलब ओकर कुछ शुरू कर, तो केहाव केहाव करत है, जौन की अवधी शब्द आय। अबही 2024 में जब 500 साल की लड़ाई के बाद श्री राम जन्मभूमि अयोध्या में बनी और ओके विग्रह के प्राण प्रतिष्ठा भय, तो वह पे सरस्वती मायू जौन बाटे, वो अपना के नहीं रोक पाइन, और वे दौड़ परी। तो बीना बजावती धावती मातु, न राम ही रूप बखानी थकानी। गूंज मची चहुँ ओर सुबंदन, कीरति गावत लोग बखानी। तो श्यामल मूरति शीस किरीट जू, हाथ लेहे धनु गुण खानी। और राम ही राम रटई रसना सब, राम ही राम रमे रजधानी, राम ही राम रमे रजधानी। तो यह खान से भगवान रामो का, सरस्वती मायू का, उन्हों के जौन बा अवधी प्यार है।